दे, हमार भरता खाए के मन कहत है। हे जिज्जी, अब्बे इहे तरकारी काट डारेन। तनिक भर पिछड़ी हू बड़की जिज्जी, बहुत तनिक भर। अगर 2 मिनट पहिले आए होतिउ तो तुहका अलुइया दई दीत। अ धरे हो तो दई दियो पुरबहा, बहाना ना करो। नाई है बड़की जिज्जी, नहीं तो तुहसे भला हम झूठ बोलित। तब अब केकरे खिया जाई मांगे? हे जिज्जी, मांगे कहूँ ना जाओ, दखनहिया के आलू बोवा है कटोई, बहुत बड़ा बड़ा है, चलो खोद लावा जाए। बक, सही में ओकरे बड़ा बड़ा अलुइया है? हाँ का जिज्जी, कहूँ हम झूठे कहित हन? तब चली खनाई? हाँ चलो खोद लावा जाए जिज्जी। लेकिन जान पाई तो दखिनहिया बहुत गरियाई भतार काटी, बहुत लहकटिन ही। अरे जिज्जी, जान पाई तब गरियाई ना, तू चलो। तब चलो और का। खनो जिज्जी खनो बैठ के, अब्बे आए जाई नहीं तो। जल्दी जल्दी खन के भाग चलो यहाँ से। हे पुरबहा, खनबो तो बहुत टाइम लागी, वैसे पेड़वे पकड़ पकड़ उखाड़ लिया जाए। हाँ जिज्जी हाँ, लेकिन ओकर नुकसान होई बड़की जिज्जी। आ हुए तो भतार काटी के नुकसान, बहुत सुनकट्टिन ही। उखाड़ उखाड़ पेड़वे उखाड़, नहीं तो अब्बे कहूँ आए जाई तो उहो बवाल हो जाए। अरे हे पुरबहिया, सही बहुत बड़ा बड़ा आलू है ये। तब का जिज्जी, कहूँ हम झूठे कहत रहेन? तूरो जिज्जी, तूरो जल्दी जल्दी। हे केमें रखा जाई रे, कुछ लइबे नहीं करा गए। हे जिज्जी हे, वह कल्लू घूमत है, कह दियो घरा से चाहे ढकिया लइ आवे। अरे हे कलुआ हे, हे कलुआ। का हुआ अम्मा? जा घरा से तसला ले आओ, तसला, वही में अलुइया तूर तूर भर दी। घरे लई चला जाई तो भूजा खावा जाई। ठीक है अम्मा, ठीक है, तू उखाड़े रहो, हम जाए थे लेके आई थे। हे, का हो मम्मी? हल्ला ना करियो, चुप्पे से जाओ, चुप्पे से लेके आयो। ठीक है मम्मी, ठीक है। उखाड़ पुरबहिया, उखाड़ जल्दी जल्दी। अब उखाड़ी तो हन बड़की जिज्जी, लावे दियो बर्तनवा। ले बाबू, ले रख मुड़वा जल्दी से, और भाग यहाँ से। हाँ, हाँ, मम्मी लाओ रखी थे मुड़वा। हे बड़की जिज्जी हे, अरे मुरैयो है हो यन्हे, मुरैयो उखाड़ लो दो चार ठो। हाँ, हाँ, उखाड़ी थे, रुक जा। अब रुकी काओ, उखाड़ो चली भागी यहाँ से, नहीं तो अब्बे कहूँ आए जाई भतार काटी तो उहो चन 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 करी। ले कल्लू बाबू, ले मुरैयो रख ले मुड़वा पे, और ते भाग यहाँ से, नहीं तो अब्बे आए जाई। हाँ लाओ मम्मी। अब ते जा यहाँ से, रुक ना, नहीं तो अब्बे आए जाई। हे, अरे किया हुआ हो हमरे खेतवा महिया? अरे अलुइया में का करत ही दादा, किया हुआ? हाय रे हमार ददई, हाय रे हमार बाप, आई गई, आई गई दखिनहिया भतार काटी, आई गई। अब का होई रे पुरबहिया? हे कल्लू बाबू, अते भाग, जल्दी भाग रे यहाँ से। अरे किया हुआ हो, नाई बोलत है। अब का होई रे पुरबहिया? अरे बताओ कुछ बचे के उपाय। कौनो बहाना बनाओ बड़की जिज्जी, आवत ही भतार काटी। ई का करत ही बड़की जिज्जी? मने ई का करत ही? का करी थन हो दखिनहा? मने सगो नहीं खोटे देबो, तोहरे खेतवा में अइबे न करी। ई साग खोटे आई हू हमरे खेतवा महिया? तब का करे आहन? मने तोहर आलू चोरावे आया हन का? तब आलू तो चोरौते ही हो। कवन भतार काटी कहा थी कि हम आलू चोराई थन? मने वहाँ उहे पेड़वा परा है, हमरे नाई बिलगात है। ई पेड़वा हम नाई उखाड़े हन, पहले से उखाड़ा परा रहा। अच्छा, पहले से परा रहा कहो, हम्मे सिखावत हियो। नाही, तुहे हम कहाँ सिखावे लायक हन, तू हमार माई हुओ। बात बदलो ना बड़की जीजी, तोहरे अलुए चोरावे आ रही हूँ हमार। यह ई पेड़वा परा है, मने हमरे नाई बिलगात है। और तू हो पुरबहा, तू का करत हियो? हम का करी थन, हम तो खड़ी होइके तोहरन के तमाशा देखी थन। तमाशा देखत हियो कहो, हम्मे पाठ पढ़ावत हियो। चलो अब्बे बड़े जने से कही थन और सुखे से कही थन। जवन तोहरे से है हमार कियन पात निपातत हियो, आज बहुत बुराई कही बा तोहरे सबका। मने हया, हया देखो, अलुइया उखाड़े का पावत ही बच्चवे। हमरे नाई उखाड़े हन दखिनहिया, का ते हमरन के चोरी लगावत है। नाही चलो आज फैसला होई के रही, पूरे गांव हल्ला करी थन हम कि तोहरे दोनों जनी हमार आलू उखाड़त रहियो। हाँ, हाँ, चलो, चलो। हाँ, चलो सरपंच के लगे चलो, घरे ना चलो, चलो फैसला होई के रही। हाँ, हाँ, चलो, चलो, हम केहू के नहीं डराई थे, चाहे सरपंच हुए, चाहे सरपंच हुए। भतार काटो, पाता नहीं खोटे दी है अपने महिया।